पतोहिया, अरे ओ पतोहिया, हियाँ आव तनिक बच्ची तो। का आय सासू अम्मा? जात रही खेते कइती, हम कही जाई तनिक हरियरी उरियरी कतर लाई। नहीं बहिन, बरसे बूंदी आए लागे, देखत चारों कइती से घेर लिया थी भगवान तिनके बियर मा। कौनो जरूरत रही का? कहत हुआ तो तुमका चाय वाय बनाइ के दइ दी, पी लिया। अरे नाही पतोहिया, चाय वाय ना पीबे, अबहिन तो पे रहीन है, अबहिन देहे है तब। हम या कहत रहीन है, अब देखा कौने रुआ से पित्तर उत्तर लागे जाई, अपन जौन सामान वामान ना हुए लावा जाए के, नहीं कुछ खरीदबो न करबू, फिर जब भाई पित्तर रहे धोती कपड़ा अपन ना हुए तो और कुछ ना हुए लावा जाए के, यही चीज के ताई बोलाइन है। हाँ अम्मा, यह बात तो तुम सही न कहत यहा, जौन है कि सामान तो ढेरे खतम भा है, मुला की काव करी, फिर चली जाई, का जानी केहू गौना के जाता है। देखा पता करा, जब केहू जात होए तो अपन 2-3 हजार रुपया लइ लिया, लइके चली जा, जौन कुछ लिए के होए लइ दाई के जल्दी से चली आवा, तो अपन खेती बारी मुँह जायु। अम्मा, ओ अम्मा, देख तो के आया आएगा, तुम्हार बिटिया आई है, तुम्हार बिटिया। नमस्ते दीदी। नमस्ते, नमस्ते भौजी। और बच्ची भले रहो, भले चली आओ, बहुत दिन से देखे नहीं रहेने, बहुत याद आवत रही तुम्हार, कहत रही ना आज पतोहिया से फोन करवाउबे कि आके अपन घूम जाए। का करी अम्मा, हमरे त बहुत तुम्हार याद आवत रही, यही के ताई चली आइन है। अच्छा दीदी, तुम बैठा, हम पानी लेके आई थे। या लिया, पानी पत्ता का चली गई, अपन पानी पत्ता हमहिन दइ दीत नहीं, अपन तुमहिन लइके पी खाए लिया तू। आ जात रही कहाँ का, चली गई कहाँ का। काहे अम्मा, भौजी कहूँ जात रही का? अरे कहूँ का जात रही बिटिया, का बताई, हम कहें तुम्हारे भौजी का कि अपन लाग जाए अब वही पित्तर पक्ष, तो फिर कुछ कहाँ खरीदे इनका रहे। हम कहें अपन जौन कुछ खतम भा हुआ चली जाती लौटी जाए के, नहीं अब 15 रोज कुछ थोड़ा खरीदा उरीदा जाए, तो वही तैयार रही जाए का। अब तुम आए गो पानी पत्ता का चली गई, वही कही था हमहिन दइ दीत पानी पत्ता, अपन चली जाती लौटी जाए की। 2-3 हजार रुपया धरे रहीन है, पेंशनिया निकलवाए के लाई रहीन, तो वही हम कहेन वही का लइ लेती चली जाती। और कहाँ बच्ची पैसा कौड़ी है? देखत या बहिनी जीजी हरी, हमार महतारी यही, हमार महतारी यही है। हमें तो विश्वास नहीं होता है कि हमहिन इनके बिटिया ही। कौन इतना बतलाती हैं पतोहिया के ऊपर, और हम तो आई हिन पानी पत्ता कहती हैं, पानी पत्ता का चली गई। और इनका खुदे कहे के चाहिए कि पानी पत्ता लाए के दिए, तुम्हारा नंद आई है, हमार बिटिया आई है, कहती हैं खुदे लइके पी लेती। हम भला अब आई हिन अपने ससुरे से तो हम खुदे पानी लइके पी ली, भौजी यहाँ तब। और हमें तो कबो 2 रुपल्ली, 100 रुपल्ली तक इनके ना निकरी हुए बुढ़त चौकी। और देख लिया, देख लिया भौजी का 2-2, 3-3 हजार रुपया दियत यहाँ, जबरदस्ती पठवत यहाँ बिना मनाई के। यहू इतना हमार सबके सास तो कबो नहीं करी भैया, जौन इतना हमार महतारी करत यहाँ। अरे अम्मा, भौजी के पास जब सब सामान है ये है तो उनका पठवे कौन जरूरत है? हमार सास तो हमें कबो नहीं कहती कि हाँ जाए के तुम कुछ लावा जाए। 1 रुपया तक तो कबो दियती नहीं तुमसे, और का बताई। हाँ बिटिया, वा बात तो ठीक ही नहीं है, मुला की का हुआ अब तुम्हारा सास जौनी तिना है, जौनी तिना सबके सास रहत वही तिना हमहू होई जाई, सब थोड़ो एक्कै तिना रहत ही। भाई वहू बेचारी इतनी मेहनत करत है, काम धंधा करत है, शौक से पहिने ओढ़े, खाए पिए रहे, तो फिर नीको लागत सब कुछ। ई थोड़वा कि हाँ काम धंधा में लाग रहे, नौकरानी हस, और पहिने ओढ़े खाए पिए का कौनो कदरे न रहे। लिया बच्ची, तुम पानी पत्ता कर लिया, हम चली जाई फिर चौराहे कइती। जा भौजी, तुमका जौन कुछ लावे के होए लावा जाए, हम पानी पत्ता कर ली थे। आज का जनी कहाँ से हमार अम्मा के मूड घूमा है, बड़ी खुश नजर आवत यहाँ, तबे हमें शॉपिंग वॉपिंग करे पठवत यहाँ। नहीं जल्दी से तो कबो शॉपिंग वॉपिंग करे नहीं पठवत रही ही। आज का जनी कहाँ से तनी खुश यहाँ हमार अम्मा। वैसे हमार सास सबसे अलग यह है, हमें कबो कुछ कहत नहीं, खाए पिए लिए दिए के बरबरातिन रहत कि हाँ खाए कि नहीं खाए, कहत ही खा करा पहले चाहे काम करा करा बादे मा। हमरे सास हस का जनी केहू के सास यहाँ कि नहीं, वैसे तो हमार सास भाई बहुत नीक है। बच्ची हो, अच्छा तुम नाश्ता पानी कर लिया, देखा का जनी बासन वासन तो नहीं परा है, बासन वासन परा हुए तो अपन मांज धोए डाव, तुम्हार भौजी गए हैं का जनी संझा हुए लेट लपेट कसावत ही, तब तक का हुआ बासन चौका सब परा ही रहे। हे भगवान, नहका का आइन, का जानी ससुरे आई हन कि नैहरे आई हन, कुछ पता ही नहीं लागत है। यही दिन हम अपने ससुरे में जाइत तब नहीं कुछ करित, जाइत तो पहले 2-4 घंटा आराम करित पहुड़ के, तो फिर कहूँ काम धंधा में लागित है। उते मान मोर महतारी हमें बासन मांजे के बतावत है। अच्छा अम्मा, पहले खाए पी ली तनी कि जौन कुछ भौजी दई के गए हैं, अपना तो चली गई का जानी कहाँ शॉपिंग वॉपिंग करे। कम से कम आई रही हाल चाल पूछती बतलाती, मुला ओढ़े लिही, तो फिर चली जौने काम धंधा में लागे खोए लागी। नम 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 नम। तो इतनी जून चढ़ गया है, भौजी, इतनी जूनी ताई बासन चौका काहे नहीं लेती का, जौन अबे बासन चौका परा हुए आए? हम सब तो इतनी जूनी बासन चौका सब कुछ काई के तब फिर आई जाए थे जहाँ आवे जाए का रहा थे। हमरे कबे न होई गवा बासन वासन, और हियाँ अबे परा है। लावा जाई देखी मांजी जाए की। अरे बच्ची, अब बसने चौका तो रहत नहीं, जनबे करत तुम्हार अकेले भौजी हैं, हम तो कुछ कई नहीं पाइत। हरहा गुआरू हैं, वहुम लागे का रहत है, यही के ताई बासन चौका शायद ये परे हुए, नहीं शायद ये करे न हुए। जा देख लिया, अच्छा ना करे हुए तो कैलू, नहीं तो कौनो बात ही नहीं। सोचे रहिन मइके जावत आराम से खटक्का चढ़ी पहुड़ी रहबे, भौजी बना बना दीहे खाबे पीबे। मुला भौजी काव कही, जब महतारिन भौजी कहती बोलत है, तो फिर अब भौजी हम काव कही। चली देखी, बर्तन घीसी अब घंटा भय हम। यही ती ना हमारी अम्मा है और केहू की अम्मा नहीं है, यही के ताई अब हमार मायके वायके आवे के मन कहत नहीं तिनको भय। ई करे हमका दुलार हो, बिना माई के नैहर। के करे हमका दुलार हो, बिना माई के नैहर। पतोहिया का तो आराम से पठाई दिहे हैं शॉपिंग करे, अब बिटिया का लगाए दिहे हैं बासन मांजे मा। भला बहिन, अगर हमरे ससुरे वाले जान जाए, हमार सास जान जाए, हुआँ जाते मान बासन मंजवावत ही, तब फिर देखा, हमका तो हियाँ गोड़ तक न धरे दिए, कबो के माने कबो ना आवे दिए। आखिर अपने घर मा हमहू मलकिन यही। अब यह का बुढ़च्ची का चाहे जौने विधि से भड़काइत है, यह भड़कत नहीं है तिनको भय। वही पतोहिया के बड़ाई, वही पतोहिया के बड़ाई, वही पतोहिया के बड़ाई। जय चक्कर एका कुछ ना कुछ बताई थे, वैसे साफ सफाई दिए लागत है हमारी। अरे नंदरानी दीपा, तुमका बच्ची बासन मांजे के कहे, आराम कर तो बहिन, हम आई तो मान धोए लीत। यही के ताई तो हम कत्ते स्पीड में गइन है, कत्ते स्पीड में लइके आइन सब सामान का। जौनन दुकानी पे जात रहन, कहत रहन, "भैया, हमें पहिले दिखाई दिया," और हमहिन पहिले खरीदत रहन, लइके आई गइन, और तुम बासन लइके बैठी है, छोड़ा हटा तो बताई। अरे भौजी, कौनो बात नहीं, कौनो बात नहीं, रोजे तुम करत हो, आज हमहिन कह दिया तो का होई जाई है? आज आखिर हम कह दिया तो कुछ होई तो जाई ना। हमहू अपने घर में करी थे, जैसे अपने घर में वैसे मायका, कि नहीं भौजी? यहू मान जाइत है अपन, तुम आराम कर लिया। ठीक है बच्ची, अच्छा ठीक है, जो तुम्हार मन है बासन मांजे के तो मांज लिया। देखा हम अंदर बाहर बटुआ ली, अम्मा के तनी के तेल वेल लगा दी मूड़े मा। अच्छा हे भौजी, तुम खाना पीना मा ना लागियो, हम खाना पीना बनाए दिया। ठीक, का बने का बताए दिया हमें। अरे बच्ची, तुम परेशान हुए का रहे दिया, खाए पिए का हम बनाई लियब की। अरे भौजी, एक चक्कर बताउबू तो कि का बनी। अच्छा ठीक है, अब बच्ची तुम आई यहाँ, काल पूड़ी उड़ी बने, अब आज ना बने, अम्मा कहत रही पेटो नहीं सही है, दाल चाउर बने, दाल चाउर बनाई लिहू, फिर बिहान पूड़ी सब्जी खीर सब कुछ बन जाई। ठीक है भौजी, हम बनाई लेबे खाए का, तुम परेशान ना होइउ। जौनी थिना हमार सास है, वही थिना हमार एकदम नंदव है। नंदो हमें बहुत मया थे, महतारी बिटिया एकदम यक्के तिना है, बहुत हमसे प्रेम करत ही दो मिला। का होई रहा है? बासन वासन मांजा जाए रहा है? मांज डाओ, मांज डाओ जल्दी जल्दी। अरे अम्मा, आई गई का? हाँ, बसने मांजती हैं बच्ची, आइन देखिन तो हम कहिन बच्ची तुमका बासन मांजे के कही, समाई तो वही मांजी धोई तो अपन आई रही इतनी दूर से आराम कर तू, तो कहीं भौजी मांजिन जाइत है, अपन तुम आराम करा चला। और जौन है कि मांज लीत है कितनी बियल लागी, वही अम्मा हम कही था देखत है नंदरानी कब यक्के रोज का आई है तो बसने लेके बैठ गई। अरे चला, कौनो बात नहीं, का हुआ, इनका ना करे के चाही, इनहू करे के चाही। आपन जैसे ससुरे में करत है वैसे मायके में कइ दिए। आई है भौजी के एक दुई दिन का छुट्टी दे दी है तो का होई जाए कि नहीं बिटिया? जितने बिटिया करत ही उतने बिटियन के नाव हुआ थे। अच्छा मांज लिया जल्दी जल्दी। ई बुढ़च्ची तो बड़े गुण के होई गए, बहुत पतोहिया के ऊपर बोले लाग। देखा था बिटिया तिनको भे नजरी नहीं आवत है यह का। इतनी बेर से बासन घीसित है, पतोहिया का लइके फुर्र होई गए। बिटिया का ना कहिस कि हाँ, जब आए गई तब मंजवा लिया साथ ही छुट्टी पाए जाए जल्दी। अब तो हमें कुछ ना कुछ कराइन का पारी, ऐसे ना काम चली। अम्मा, यही खाउसी होई गया है तुम्हारे मूड़े में, यही का तनिक बढ़िया वाला कौनो शैम्पू लाइत लगाए दी, तो फिर सब खाउसी निखरे जाए। हाँ रे पतोहिया, बहुत तुम हमार ध्यान दिया थे। अच्छा कौनो नीक वाला लाए के लगाए दिहो, नहीं पित्तर उत्तर लाग जाए तो फिर कहाँ लगावे का होई। ठीक है अम्मा, आज तो मार्केट गए रहिन, मुला देखबे न भई रहिन। चला काल चली जाबे दूसरी मीटिंग, वही संझा के जूनी सब काम धंधा कई के नंदरानी आई है, काम धंधा कइन लिया थी, तो फिर लाए दिया भाई। लिए अम्मा खाना खाए लिए, तुम्हारे ताई बनाए लाइन हम खाना। हम कहीं ला भौजी के हेल्प करवा ली, अब इतनी दूर से भौजी आई हैं, थक गई हुई हैं, हम हिन खाए का बनाई ली। हे बिटिया, या काम तो तुम बहुत अच्छा करू, जौन अपने भौजी के इतनी हेल्प करत हो। कम से कम तुम्हार भौजी बेचरियो हमेशा थकी रहत रही, ना हुए नंदे के आए पे तनी के आराम कइ लिए। बड़ा बढ़िया करी जौन खाए का बनाई लिया लायू। दाल चाउर बनायू? हाँ अम्मा, दाल चाउर बनाइन है। भौजी कहत रही हम बनाई लेबा, हम कहेन लाओ हमहिन बनाई ली थी, दाल चाउर बनवे का है तो। अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है, खाए ले बहिन, तुमहू सब केहू खाए लेत जाया। जा अच्छा बड़की, अब ना हमार मूड़ ऊड़ खोल और जा खाए ले जाए के, खाना तुम्हार नंदरानी बनाए हैं। जा खाए ले तुमहू, यहू खाए ले, दू मिला खाए लिया। यतनी दुख के पियड़ होई गई है बुढ़च्ची, यतनी होई गई है कि काव बताई। भला बतावा ले, खाए का बनाई के लाइन, यक्को चक्कर ना कहिस पतोहिया से कि हाँ हमार बिटिया आई है तो उसे खाए का बनवायु, हैं? इनका कहे का नहीं रहा कि दुइ रोज का आई है तो वही खाए के बनावे। अब तो हमें जल्दी कुछ सोचे के परे, नहीं हमार महतारी हमरे हाथ से निकलिन जात है। अब यह का पतोहिया ज्यादा नजर आवत, बिटिया उटिया नजर नहीं आवती। जा बच्ची जा, भूखो लागी है हमरे, हमहू खाए ली, जा तुमहू खाए लिए, तुम्हार बच्ची खाए लिए, नंदरानी खाए लिए। ठीक है सासू अम्मा, अब काल जो शैम्पू लउबा तो फिर तुम्हार मूड़ खूब बढ़िया से धोए धोए के झाड़ देबै। अब मोर अम्मा जब पतोहिया के इतने नशे में है, तो फिर तो यह का सबका हमें दी है, है ना? लाओ यही में ना हुए झगड़ा करवाए दी। लाओ अब नौलखा हार जो हम लुकाए के लेहे जाबे अपने घरे, तब फिर देखा, तब फिर तो भौजी के ऊपर संदेह करबे करी है। यहाँ का जनी भौजिन तो नहीं धैली ही, आज तो हमें भड़काए भड़कत नहीं है, अब खुदे भड़की हैं। यत्ते दिन से समझावत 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 थकित होइ गइन, समझा चाहती नहीं। जब देखे उन्हीं के बड़ाई, उन्हीं के बड़ाई। हमें कबो कहबे न करिए कि हाँ बिटिया हमार ससुरे से आई है, ससुरे में इतनी टहल करत है, एक दिन कम से कम सुहताए लिए, सुहताए ताई का नहीं कहती। देखत है, यह उतने भला महतारी हुआ थी। हम तो वही अपने तिजोरी में धरे रहिने नौलखा हार। आखिर नौलखा हार होय का गवा, हमरे कुछ समझे में नहीं आवत है। हम तो वह के चाबियो केहू का नहीं दीत। का जनी का होई गवा, इतनी जल्दी गायब कैसे होई गवा? हम अब केहका कही, केहका नाव लइके आए? हमें तो कुछ समझे में नहीं आवत है। इतने दिन बीत गए, हमरे घर से एक ठैया सुई तक नहीं गायब भई। अब आज इतना बड़ा के सेट पूरा हार एक गायब होई गवा कसक। और घर में तो केहू अउबो नहीं करते बइबे के, हम केहका कही, हमरे तो कुछ समझिन में नहीं आवत है तीन को भाई। न बिटिया कह सकित, न पतोहिया कह सकित, का हुआ अपने घर के केहू धैले, हमें तीन को विश्वास ही नहीं है। अब हम काव करी, केहसे कही? मुला पूछे बिना तो भाई पता न चले कि कहाँ है हार आखिर। अब इतना बड़ा सेट है, आज के गढ़ौनी में 2-2.5 लाख रुपया से ज्यादा लागे, कम खर्चा ना लागे। और जौन है कमाई एक पैसा का नहीं, और आखिर होए का गवा पता करब तो जरूरी है। ला पूछबे करबे भाई, अब पतोहियो से पूछब, बिटियो से पूछब, बेटवा से पूछब, सबसे पूछब। अब हम केहसे पूछी, हमरे तनको अब समझ में नहीं आवत है। अब ला पहले अपने लड़कन बच्चन सबसे पूछ ली तो पतोहिया से पूछी। कै अम्मा, जब से बहिनी आई हैं, हम देखी तुम बहिनिन का काम धंधा में लगाए रहत हो। अरे बेटवा, काम धंधा तो करइन का परे, खइहें तो करिहें, ना करिहें तो फिर खइहें कहाँ से आए, कहाँ से खाए का मिले है बतावा हमें? मइके आई है, मइके में तो करइन का परे, कौनो और रिश्तेदारी जाए करें चाहे ना करें, मइके में तो करइन का परे, समझा? ससुरे में करें, मइके में करें। का हुआ पतोहिया अकेले न करे का, अपन दो मिला मिल बांट के टहल कर लिए, जल्दी से अपन दो मिला के फुर्सत मिल जाए। हे अम्मा, आज तक हम तुम्हारी इतना महतारी नहीं देखी जौन इतना पतोहिया के अपने सपोर्ट करत हुए। हे भैया, हे अम्मा, हम अच्छा अपने घरे जाइत है, हमरे घरे से बोलौआ आवा, हमार सास फोन करे रही कि चली आवा, लड़का रोवत है, लड़कन के नहीं लइके आइन। अरे बिटिया, जाए के तो चाहबे करी, यही दिना आवा, यही दिना चला जाए, अपन दुइ चार रोज रह के। ज्यादा रोज रहा मायके में ठीक नहीं रहते। अपन आयु दुइ चार रोज रही, चली जाती है, ठीक है, ठीक है। अरे नंदरानी, चली जाती है का रे? अबे रहतू दुइ चार रोज, कै रोज भई आई। अरे भौजी, काव रही, काव रही, हमरे सास फोन करत यहाँ, कहत यहाँ लड़का रोवत है, हम अच्छा जात है ना। अच्छा हे बिटिया, हम कहत रहिन, एको ठैया सोने के सेट तो नहीं देखियो, हमार हेरान है। और का जनी अम्मा हम तुम्हार सोने पुआने के सेट, अबे हम काल परसों चली आइत है, हमका का पता कहाँ का तुम धरत हो, का हम का उठावत हो। तुम्हार पतोहिया घर में रहत वही जाने, वहू से पूछ ले एक चक्कर। का अम्मा, सोने के सेट जौन देखावत रहो वही वाला हेरान है का? अरे वह तो बड़ा महंगा रहा है, कहाँ धरे रही हो? कहाँ का धरे रही भौजी, तुमहिन धरे होबो कहूँ लुकाए के, और जहाँ लुकाए के धरे हो लाए के देतू नहीं है। कहे के ताई धैलू? हमार महतारी जेते तोहरे ऊपर भरोसा करे है, वत्ते तुम मोहका पागल बनाई लिहे है। अरे बच्ची नंदरानी, तुम काव कहत यहाँ है, काव कहत यहाँ तुम? हम भला काहे के ताई धरबै आए अम्मा के सोने के हार के सेट? हम तो एक चक्कर देखाए रही तबे देखे अहिन, और हम नहीं जानित कौनो हार वार का। काहे ना धरबू आए, काहे न धरबू? कौनो तुम्हरे कामे धंधा नाई का जौन धरबू ना? हमें पूर भरोसा है तुमहिन धरे अहा। हे मोर अम्मा, हम सही बोलित है, हम नहीं जानित कौनो हारे वारे के सेट, हम तिनका भय नहीं जानित। अगर तुमका विश्वास नहीं तो हमरे पूरे कमरा में जाके छानबीन कर लिया, चाहे जौन बेग पर्स खोल खोल के देख लिया, कहूँ तुमका हार मिली तो फिर बताइयो अम्मा। हाँ अम्मा, हाँ, जा यही लगरते, यही लगरते जा। अब भाई इतना महंगा सेट गायब भा है, छानबीन तो कराइन का पारी। ऐसा ना हुए जौन बेग हियाँ है, यही से शुरुआत हुए पहिले। लाओ बेग बच्ची तो, बेग लाओ देखी, यही तो नहीं गलती से चला गवा। ए भगवान, या बुढ़च्ची तो पूरी बाजी पलट दिहिस देखत हा। या तो हमरिन बेगिन देखे लाग, अब तो एका हार मिलिन जाए। हम कतने बढ़िया चालाकी से कहीं जौने हुआँ चली जाए, जब हम हेरे हम लइके निकाल ली। देखत हा अम्मा का, हमारिन बेग चेक करे लागी पहले, इनका इतना विश्वास नहीं ना अपने बिटिया के ऊपर। यह मिला हारे के सेट जौने का हेरत रहन है। तुम आपन बेग पकड़ा, अब हमरे दुआरे देखाए न पारी वहाँ, हम तुमका पहिले बताए दीत है। अगर तुमका यह हारे के सेट इतने परसिंद रहा है, तो हमसे एक चक्कर कहतू, हम तुमका दई न दीत, हैं? तुमका दई न दीत, इतने चोराए के लई जाए, कौन जरूरत है, यह हमका बतावा। हाँ बच्ची, तुम एक चक्कर मांगतू, तुमका अम्मा खुदे दई देती, तुम्हारी इतना करे कौन जरूरत रही ही? बहिनी, हम तो तुम्हरे ऊपर कितना बोलत रहिन ही, तुमका काव समझत रहिन, तुम काव निखरी आए। हे मोर भौजी अम्मा, हमें माफ कई दिया, माफ कई दिया। हम जब से आइन तब से अम्मा जौन है भौजिन कइती बार बार बोलत रही ही। हमसे ई देख देख नहीं गवा कि बिटिया कइती एक्को चक्कर नहीं बोलत यहाँ, वही अपने पतोहिए के ओर बोलत यहाँ। यही के ताई हम कहिन कि इनमा दू जनी में दरार लावे के परे, कुछ ना कुछ कराइन के परी। यही के ताई हम हार अपने बेग में धइलिन कि भौजी के चोरी लागे, दोनों मिला में लड़ाई झगड़ा होइ जाए। मुला हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, माफ कई दिया हमें। हम ना, हम तुम्हार महतारी ही, तुम्हार चाल बीसी हम सब जानी, जितनी तुम चाल बीसी है। तुम का समझू, महतारी के पट्टी पढ़ा के चल देबू? तुम हमें पट्टी नहीं पढ़ा सकतू, हमें पहिले न विश्वास होइ गया रहा तुमहिन धरे हा। मुला हम कहिन वहिन ऐसा कहबे तो कहबू कि महतारी हमरे न ऊपर संदेह करत है। यही के ताई हम सीधा नहीं कहिन, हम घुमाए फिराए के कहिन यही के ताई। हे अम्मा, अब दीदी से जौन होई गो, होई गवा। ई गलती के अब माफ कई दिया। और दीदी के हार परसिंद है तो दई दिया अम्मा दीदी का। ठीक है, दई दिया, का वहाँ मिनहा करीत है का? लेकिन इतना चोरावे के कौन जरूरत रही? दई दिया, हमें कौनो के मोह माया नहीं है। हम का वहाँ लइके चली जाबे? अपन नहीं सबके आए, तुम्हारी सबके आए। रही बात दरार लावे वाली, तो फिर इतना तो कबो ना होई, जौन तुम सोचत हा। जौन है कि जब पतोहिया नीक तिना रही, तो फिर हमहू नीक तिना रहबे। जो हमार पतोहिया सब करत धरत या, सेवा पानी हमार करत या है, सब घर दुआर संभारे है, तो ओका मानब जानब ना। हे दीदी, रोवा गावा ना, रोवा ना, हमें रोवा बिल्कुल परसिंद नहीं है। लिया, तुमका हार बहुत परसिंद रहा ना, लिया लेहे जा दीदी। हे भौजी, हम कबो सोचे नहीं रहे तुम इतना महंगा सेट हमें दे देबू इतने खुशी से। हम कबो नहीं सोचे रही नहीं तुम इतनी अच्छी है भौजी, हमसे गलती हो गई, माफ कई दिया। माफी वाफी मांगे कौनो जरूरत नहीं है, समझू कि नहीं? और तुम्हार मायका है, तुम्हार जब मन कहे तब आवा तब जा, मन हुए तबे रहा, समझू कि नहीं? अबे जाए कौनो जरूरत नहीं, कई रोज भई आए तो तुम तैयारे होए गऊ जाए का, तो हम कहिन अपन सास भाई बोलाए है, रोकियो नहीं सकित। और जौन है अब आई है तो रहा दो चार रोज और बच्ची। ठीक है भौजी, फिर अबे हम ना जाबे, अबे हम रहबे। ठीक है, अपन रहा, दो चार रोज रहा, चाहे महीना खान रहा, अपन आई यहाँ तो जो सास ससुर वाले रहा दिया तो हुए तो फिर का कौनो एतराज थोड़ा केहू का है, अपन जौन काम धंधा है मिल के कई लियत जा, कौनो केहू के एतराज थोड़ा वह है बिटिया, तुमका मयाइत तो है ही है, का तुमका मयाइत नहीं, मुला जितना तुमका मयाइत है उतने पतोहियो को मयाइत है। हाँ तो बहिनी जीजी हरियो, देखत या कौनी कौनी तिना के नंद हुआ थी। हमरे खिया आई है एक जनी, हमार सास हमका इतना मोहात है, इतना मयात है, देखे देख नहीं गवा। कौनो कौनो तेही तिना के नंद हुआ थी, तब और लड़ाई झगड़ा करवावत थी कि नहीं। आ कौनो कौनो सास हुआ थी, अगर बिटिया एक ठी गिलासा मांज ले, तब ओहका मना करे लगी कि भौजी तो है, भौजी तो है करे के ताई। काहे बरे हमार बिटिया करे, मुला हमार अम्मा यही तिना नहीं है। हमार अम्मा कहा थी बराबर टहल करा। अच्छा तो हाँ बहिनी जीजी हरी, आप लोगन के सास कौनी तिना हमरे अम्मा के तिना है कि नहीं न, बतायु जरूर कमेंट करके। वीडियो पसंद आई होए तो वीडियो का लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।